रोज रोज के मोटकनवा भैंसिया, रोज के तोरी है नौटंकी ड्रामा बाय। जब खाना बनावे वाली समय होई तब तोर पेट पिराई, तोर मूड़ पिराई, तोर देह पिराई। रोज ते आपन इहे छछन्ना नौटंकी लगा लगा त हमसे खाना बनावावेली। देख लिहे बनवारी, देख ले, हम बोली त हमही बेजाहीदार रहित। देख ले अपने मेहरारू मोटकनवा भैंसिया के नौटंकी। खाना न बनावे के कहा एके, खाना बनावत के महामाई आवे लगैनी, उछिन्न होई के चहोड़े जाए लगैले। ए बुढ़िया, तै वही मर जो रे, तै वही चहोड़े जो। ए मोटकी, थोड़ी हमरे अम्मा से जबान संभाल के बोले, नहीं तो जबनिया काट देबे बे। कहो ए बुढ़ंचो, मने हमरे है नाय कुली लिखी दिहे बाटू कि मोटकी बनाइबे करी, मोटकी गोबरो पानी करी, मोटकी ये कुली काम करी, मोटकी ये बाहरे भीतर जा खेते बारी देखे, मने तोहार दुनो पतोहिए का करिहे, मने ले लाडली तोहारी है नी, दुलारी पतोह है नी। ए मोटकनवा, त जेठ बड़ी है रे, जेठ बड़ी है, जेठ बड़ी के कुल जैसन देखिए वैसे वन्नो करिहे। ए हमार बड़की जीजी, आपन झगड़ा अपने ले सीमित रख ले रहल करा, हमने दुनों के लगले मत आवल करा। हाँ हमार बड़की जीजी, जब बड़कू जन से बूढ़ा से ना निपट पाइबू तब हमने इनके नहीं आवैलू। हरदम तू केतना झगड़ासन रहे हमार बड़की जीजी, खाली झगड़वा के जरी खोजती रहबू, कैसे झगड़ा होए घर में। हमार दुनो पतोह केतनी समझदार ही, इन्हने केतनी समझदार है दुनो पतोह हमार। इन्हने ना चाहतिन कि झगड़ा लड़ाई हो, लेकिन मोटकनवा रोज घर में कलेश मचवावले रही। का करबी अम्मा, जब तक ई घर में झगड़ा ना मचाई, जब तक सबके न जीव कचवा नाई, जब तक घर में न कलेश मचवाई देई, तब तक ऐसे खाना ना पचत भैंसिया से। ए झिनकुआ पापा, हमार भैंस ऐसे बनाया मती, जान लिया। तोहर बहिनिया बाटी एतनी भैंसी भैंसी, इसके अपने बहिनियन के ना कहा जाता। तोहर माई ना देखत बाटे केतनी चर्बियाई गई, मोटाई जाती बाटी, भैंस ऐसे होई जाती है। देख ले बाउरी, देख ले, जब ई झगड़ा करी मोटकी भैंसिया, तब हमरे बिटियन के हिन जाले, हमरे बिटिया के हिन पहिले पट्टे कहाइले। ए ललकी दखिनैया, खाना बनि गल, देता हमें कुलिन, चली आपन काम धंधा देखी। ऐसे जे झगड़ा करी, दिन भर झगड़वे करल करी, एके करे का बा, दिन भर खाली बैठ के झगड़ा करे के बा। ए बूढ़ा, जब बड़की जिज्जी ना बनइहैं त हमने काहे बनाई? हमनो ना बनाई बाटी, खाना आज भयल ना बा, जब तक बड़की जिज्जी ना बनइहैं तब तक हमनो ना बनाइबे। हाँ बूढ़ा, हमनो के जांगर एतना ही फरात फालतू ना बा, हमें जांगर एतना ना फालतू बहत बा। चली सबके बना बना खियाई। ए दुनो मौसी लोगन, अगर एक घर में निकम्मा निकल जाए तो वही पीछे तोहनो निकम्मा निकल जाबा। आ? काहे हो बूढ़ा, काहे डांटत फटकारती हो? तोहर बढ़िया ही पतोह बाटी, उन्हें कोनो गलती करबे न करतीन। खाली दिन भर हमरे पट्टीदारी में कुल मरैनी। कहो हमार बड़की जिज्जी, हमने तोहरे पट्टीदारी में मरिल कि तू दिन भर हमने के पट्टीदारी में मरैलू? एकदम से जहाँ मेहरारू रहनी तहाँ एकदम से मछरी के मराव डारी देनी, उ झगड़ा करेनी कि का बता दम, कचर बद्ध जियरा कई देनी। तू ही बतावा हमार झिनकुआ का पापा, तू ही बतावा, जब हम अकेले रहनी है त कुली लइके जरत मरत रहनी है बाहरे से भीतर ले, दुई मिली आइल बाटेन त खाना हमें बनाई के ना दे सकती? त जैसे मोटकनवा तब करती खाती रहली है, वैसे अबो करू खो। दूनो मिलिन के अइले के बाद त काहे चुल्हिया बर्तनवा छोड़ देहली है? देख ले झिनकुआ पापा, हम तो चूल्ही बर्तन में करवाइबे, लेकिन तिहानो लोगन के बाहरे चल के खेते बारी में काम करे के पड़ी। उन्होंने काहे खेते बारी में काम करे जाइए, तना है खेते बारी में काम करे खातिर? देखत हो बहिनी लोगन, का जुग जमाना आइ गइल बा, जेठानी चले देवरानिन के बना बना खियावे, आ घरो मन के करे, बाहरो करे, आ वही वजह से ससुइयो दोहर जुटे। ए हमार बड़की जिज्जी हो, दुनिया इधर के उधर होइ जाई, लेकिन त खेते में फलानी ना चाहिए काम करे दखिना हो। खेते में काम करे खातिर आल बाटे, हमार महतारी बाप एतना दान दहेज देल बाटे कि खेते में जाए के बहिनी काम करे। ओहो हमार बड़की जिज्जी, ई हमने के शरीरिया लगती बा खेते में काम करे वाली, आ? ई हमने के चमड़वा बा खेते में काम करे लायक, एतना गोरहर सुग्घर मुग्घर बा। देख ला बूढ़ा, इन्हने के ई जिद्दी बा कि हम खाना चली सबके बनाए के खिवाई, त हम खाना बनाए के खिवाइबे, लेकिन त बूढ़ा हमारो जिद्दी बाय। इन्हने जब खेते में जइहें, तब हमहू खेते में जाब, नहीं त जाब नहीं हम खेते में। रहा द, कवनो एक तिरु न तोरा, अब हम कुली काम कइ लेबे, बनाऊ खाइ लेबे, खेतौ बारी मन का काम कइ लेबे, तोहने के जरूरत हमें ना बाय। इहे मोटकनवा, इहे मोटकनवा भैंसिया रोज रोज घर में झगड़ा मचावे, यही की वजह से बुढ़िया से रोज डांट बुढ़ंचिस मिलइले। ले मोटकी भैंसिया, और बोले पी, बहुत बोले पी ते। का रे बुढ़ंची, का रे बुढ़िया, का रे बनवरिया दहिजरा क पूत, अब तोर करेजा जुड़ायल ने, अब तोर करेजा जुड़ाइ गयल होई, मरवाइ देहले न देवरानी से हम्मे। तू हमार बड़की जीजी वही क मनइया बाटू, तू वही क मनई बाटू। जब तक तोहार झोटा लथेर के न मार जाई, तब तक तू सीध ना होबू। का रे बनवरिया, त हमारे मरद है रे कि एन्हने के मरद बाटे कि मरवावत बाटे तै? का रे ललकी दखिनहिया, बता तोहने अपने जेठानी के ऊपर हाथ उठावत बाटा रे? हटा लगी ना कुली, हटा, हटा कुली, रहत मारे के, मति मारा। हे बूढ़ा, अगर तू बीच में आ जाबू ना, तो तुहू खाए भर के पा जाबू, तोहार चुरका पकड़ के नहीं पटक ही देबे, चार घुमुंडी खाबू। छोड़ा रे कुली, छोड़ा, बहुत पिरात बाय। नाही हो हमार बड़की जीजी, अबहिन न तुहे छोड़ब, तुहे बहुत निक लागत होई। कै दाई मना कै भयल बाटी कि अपने मर्दे से बुढ़ंची से झगड़ा कैल करा, हमने दुनहुन का नाम मत बीच में लेवल करा। अरे ए बुढ़ंचिया, काहे त हम्मे मारती बाटी? कहो नानी लोगन, अपने जेठानी के मारती हउ, हमरे मोटका नवा के बड़ी पतोह के, त मारब ना तोहर लोगन के? गिधन की नाईं जुटली बाटू, लपटियाई बाटू। जेस के नाते तोहर लोगन के बोलित ना, वस के नाते तोहर लोगन खपड़ोई चढ़ती जाती बाटू। का रे बनवरिया, तैं अपने मुँह में दही जमाइ लेल है का रे? त ना बोली पवत बाटे, तोरे मुँह से एको बोली ना निकरती बाय। ए बुढ़ंची, छोड़ दे, नहीं तब चुरकवा तोर पकड़ के उखाड़ देब। वही बड़की जिज्जी के झोंटवा पकड़ के लटकलू ना, तब तोरहो झोंटवा पकड़ के लटकबो। लतवा से मारती बाटी। बाबू भैया लोगन, देख ल मेहरारून क महायुद्ध महाभारत, देखा कैसे छिड़ली बाय। करा द कुल्हिन के अपने ही आपस में मरे कटे, हमहू चलत बाटी अपन चौराहे पे। भैया बाबू लोगन घूमे टहरे, इन्हें अपने ही कटे मरे, चाहे जौन मन कहा तवन करे। अक्का दाई तो मरले के बाद ओठंगी गइलू, टेढ़ टाढ़ होई गइलू, मार आवेलू कूदी के का रे। छोड़ दे मोटकी भैंसिया, छोड़ दे मोटकी भैंसिया, आज तोके बलाई के पुलिस से आज गिरफ्तार करवाई देब, आज जाबी जेली में, आज तोके हथकड़ी लगवाई दे तोरे हाथे में। अरे हमार ललका बहिनी, बुढ़िया मरले हमार अखियाँ अखियाँ बिलंठी गइली बाय। आज जइहैं सास पतोह जेली में, आज जेली के मजा कटिहैं। मौसी, जब तुहैं छोड़ब हम पुलिस केहन फोन करा लायक, तब न पुलिस केहन फोन करबू। छोड़ दे मोटकी भैंसिया, छोड़ दे। आज के बाद तोके रोज बना बना खियाई मोटकी भैंसिया, और उतना मोटी होइ जो, एकर दुगुना मोट होइ जाबी। हम जेठान होई के तोन्हने के ऊपर हाथ कहियो ना उठवनी, आ तोन्हने देवरान होई के पट्टे हमरे ऊपर हाथ उठाई दिहला। तोन्हन के भल हिम्मत कैसे लेहले? तोन्हने तो नैहरवा के बाजरा बाजरा एकदम से घुमक्कड़ लागत बाटा। तोन्हने बहा फट रहल है अपने नैहरवा में, कूदी कूदी जात रहल बा पहिले में मारी करे। का रे मोटकनवा, कवन जादू कर देली बाटी बुढ़िया के ऊपरा? आज सास पतोह मिल के मारत बाटा हमने दुनहुन के। होती रहल ये झगड़ा हमने सास पतोह में, तोन्हने बिचवा में आके का करे टुबुकाए लगला? तोन्हने जहाँ रहला वसन मार के परल रहल होता। सोचले होबू कैसे कलेक्टर बनब, कैसे कलेक्टर के कही हम, के कैसे हम नेताइन कही, नेताइन बनाया वैलू, ढेर नेताइन बने के शौकी हवे, ले बना नेताइन। छोड़ दे रे मोटकनवा, छोड़ दे, अपन हाथिया से देहिया लइके उन्हें के ऊपर चढ़बी ते उन्हें के परनवा हुच्च से निकरि जाई। देखत हौ बूढ़ा, एक्का झापड़ मरले बाद चला फिर के हिम्मत ना रह गई, लेकिन देखा दखिनहिया की हिम्मत, देखा कैसे बहिन हाथ उठाई के बतिबा मारी करे हमसे। अरे हमार बड़की जिज्जी हो, हमार हथवा गोड़वा लूच लंगड़ कइ देहलू तू। अरे हमार बड़की जिज्जी हो, माफी मांगे आवत बाटी तोहसे, तोहे मारी ना करे आवत बाटी। हाँ बूढ़ा, अब हमें सकून पाए, अब दुनहुन के पीटी पाटी के सोझ कइ देनी, अब दुनहुन होई गेनी लूज लंगड़ टेढ़ बाकुल, अब कुलिन के बेसक हम खटिया बनाई खियाइबे। ठीक कइली मोटकनवा, एन्हने यही के मनइये रहनी है, कहिए से बहटिया बहटिया के, कहिए से बहटिया बहटिया के, तबे हम तोके बोली, तबे तोके बोली, एन्हने लगे समझ ना पावे कि अब एन्हने के नहीं बोले के पड़े, अब नहीं बोले के पड़े, अब कुल सुधरी जाए, अब कुल सुधरी जाए, एन्हने सुधरे मन का मनई नहीं है। अरे हमार बड़की जिज्जी हो, अब मिल मिलाई के रहत तीनों देवराना जेठाना, जवन करे के रही सथवे में करब, तू चूल्हे दुआर मत जइहे, खेते बारी हमने चलब तोहे काम करवावे। हरदम कुल दहेज के रोब देखावे कि हम इतना रुपया लइके आयल, इतना पैसा लइके आयल, इतना दान दहेज लइके आयल बाटी। सुनत सुनत एकदम से कान पाकि गयल रहल नानी लोगन के। बतावा बूढ़ा, बता दे दुनों से, हम केतना दान दहेज लइके आयल बाटी, हमरे केतना दान दहेज दुनों लइके आयल रहनी है, लेकिन हमरे मुँह से सुनलू एक्को दाई? जौने समय हमें आयल रहनी है, गौंवा में पूरा शोर रहल है, हमार बाप इतना दान दहेज दियल रहने, इतना तिलक बरच्छा चढ़ाए रहने। यह दू चार गाँव गाड़ा कुल मनई जानत बा, जेतना हमार बाप दान दहेज दिहे रहल है, ओतना तोन्हन तो ओकर यादो न लइके आयल रहल है। तबो हम दान दहेज लइके नहीं, दान दहेज लइके नहीं, काम ना करब, काम ना करब। हम कहियो दान दहेज पे घमंड ना कैली, यहाँ लोगन दान दहेज पे घमंड करैनी। तू ही बता दे बूढ़ा, तू ही बता दे, जब हम कहियो दान दहेज के ऊपर घमंड करी हुई। जब से हम ये पुरवासी में उतरली है, तब से हम खेती बाड़ी लेके करत जरत मरत बाटी। जब हम गवने आइले, तिहा लोगन का मारत जवन झीन झीन रहन, नेका पोटल भेर के घूम में। काच पोच के सयान कैली, आ आज तोह लोगन के ढेर बाती कहिए बती बाय। आ दिन भर कटोरी कटोरा उठाए के खनवे मांगे, "भौजी खाना दे दे, भौजी खाबो, भौजी खाना दे दे।" आज खिया पिया के तोह लोगन के मर्दन के सयान कई के, तोह लोगन के मर्दन के बियाह कई के तोह लोगन के लिए अइली है। का सुख जानी तोह लोगन के एक दिन के। जब से तोह लोगन अइलू है, खाली पटीदारी में चूर बाटू। हमार मोटकनवा एतना कुछ कहने वाला है, हम जानत रहनी हमार मोटकनवा सबूरी बा, तब हम अपने मोटकनवा के चार बतिया दई देई, आ तोहने जन के ना बोली। हमार मोटकनवा पलट के जवाब ना करे हमार, आ तोहने पाए जात हमार झोंटा उखारी नवा। अरे हमारी अम्मा, अरे हमार बड़की जिज्जी, गलती होइ गई एक दाई, हमार बड़की जिज्जी अम्मा माफ कर दे, अब ऐसन गलती कहियो ना दोबारा करब। कहो हमार बड़की जिज्जी तो मार के करियहिये टेढ़ कइ दिहे बाटू। अब का करी हमार बड़की जिज्जी, अब ऐसे चलब फिरब लगत बा, करिया हमार टेढ़ होइ गइल बा। ए अम्मा, डॉक्टर बुला देता, इन्हें दुनों के इलाज होए। सुई दवाई करवा उठे, का पता कुलिया बाई से सुधरी जाए। हाँ दोस्तों, आज का कार्टून। कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।